अरे हँसै पे देबै सौआ, एक चुम्मा पे पनसौआ, हजारा देबै गोरी, तू बैठ जाओ धरौआ, हजारा देबै गोरी। सुखे काका लाए बाटे 4 किलो मिर्चा भूज के, आओ, लइ लो थोड़ा सा, लइके चला जाओ तुहूँ। मने हम जाई गउँवा मोहल्ला कहि दी कि तू 10-15 जने के मारि गिरायो, और कहूँ कि हमसे पूछ लिहे कि भैया 10-15 जने मार तो गिराए लेकिन केका मारिन, तब हम का बताइब? तू ही चतुर हो, हम बेवकूफ बाटी, आए। तोहरे दू जने का तब से खिचड़िया पाक नाहीं, तब से काव परपंच किहे हो, कचुआए हो। का हो सुखे, बड़ा बढ़िया क्रीम लगायो, तो एकदम बढ़िया मुँहा चमकत बा तहार, गोरहर होए वाला हुआ का? दिमाग तो खराब ना करो, गाँव में झगड़ा होइ रहा और मार के अबे 10-15 जने कान अब तुहूँ काढ़ब के जाने रहो। 10-15 जने के मारि के आयो है, लेकिन तहार देहिया देखे तो अइसन लागत है कि 10-15 जने तुहैं भिड़ के मारिन है, पहिले काड़िन है खूब। केकरे दम है कि जे हमरे पर हाथ उठाइ दी, जे काम तुरंत ऐसे निकलवाइ दी। मने आज तक तू मार नाहीं गए हो? आज तक हमें केहू मत मार नाहीं पाइस। बतिया तो तू सहिए कहत हो, तोहरे बात में बहुत दम बाय। आज तक तू जहाँ जहाँ मारि गए हो, तहाँ तहाँ मेहररुए खाली भिड़ के मारिन है, मर्द बीच में गबे न किहे। और आजो तू खाली मेहररुए से मारि खाए का हो, हमें लागत है। काहे कि तार बियाह हुआ तो अबहीं भय नाहीं है, खुल्ला साँड़ यस बाहर बाहर घूमत हो, एक आध ठो पाई गो तो छेड़छाड़ दियो होबो केहू का, बस कुल चार पाँच मिली भिड़ के खूब काड़िन होइहैं तुहैं वहीं। जवन कहो तवन कहो, मगर बियाह वाले नाव तो लिहो ना के बताइ दीत है अब। अरे हँसै पे देबै सौआ, एक चुम्मा पे पनसौआ, हजारा देबै गोरी, तू बैठ जाओ धरौआ, हजारा देबै गोरी। का हो सुखे काका, दवइया करायो कि नाहीं अबहीं? अरे जाओ कराओ, नाहीं कहूँ पिराते होई। का कहो कल्लू, सुखे दवाई करइहैं? ये तो कहत है कि 10-15 जने के हम उल्टा काड़ी के आए बाटी हमहीं, तो दवइया तो वह सब करइहैं कि ये करइहैं? काड़ी के आए हैं, तू जनबे न किहो भाई। अरे मुत्ताने का भैंस तुराइ गई रही, तो संजोग से ये जात रहे झाड़े फिरे, तो उनके भैंसिया जौन तुरान नहीं ओका पकड़े खातिर दौड़ाए रहे। अब बताओ संजोग से ये पड़ गई अगवे ओकरे, अब इन्हें इतना विधिवत दौड़ाए दौड़ाए पीछे से इतना अइसन अइसन जगह ही मार दी सिंगिया कि डॉक्टर का देखाए नहीं पावत है कि कहाँ देखावे, अइसन जगह ही मारे है कि ओका देखाए नहीं पावत है डॉक्टर का। और तू ये बतावत है कि हम 10-15 जने काड़ी के आए बाटी, ये का नहीं बतावत है कि भैंसिया काड़े बा हम का हम। ये कल्लू हियाँ आओ, धीरे से बतुआ। इनका बताए दियो तो ठीक कियो, मगर और केहू ना बताओ ना, हमार बहुत बड़ा बेइज्जती हुई है गाँव में। देखो भाई, बात ये अइसन बा कि हम अब नाई बतावे जाब, लेकिन अइसन बात है कि कुछ खर्चा पानी करे पड़ी भाई, हम ऐसे तो नाई मानब वानब। जवन कहो तवन खर्चा कइ दी, जाओ गाँव में हल्ला कइ दियो, 10-15 जने का सुखिया अकेल मार के गिराई। वाह सुखिया काका वाह, बड़ा बुद्धि लगावत हो, मान गए तुहैं। मने हम जाई गउँवा में हल्ला कइ दी कि तू 10-15 जने के मार गिरायो, और कहूँ कि हमसे पूछ लिहे कि भैया 10-15 जने मार तो गिराए लेकिन केका मारिन, तब हम का बताइब? तू ही चतुर हो, हम बेवकूफ बाटी, आए? भैया हम सत्यवादी आदमी बाटी, हम सहिए बोलब, हम झूठ ना बोल पाए। इनके दू जने तब से काव परपंच नाई वरात बाय। देखी तनिका, तोहरे दू जने का तब से खिचड़िया पाक नाई, तब से काव परपंच किहे हो, कचुआए हो। का हो, बड़ा भीड़ लाग बा, कुछ बटत उटत बा? हम कहन चलो देखी कुछ बटत उटत हुआ तो ले आई, लाओ हमहू दे दो थोड़ा सा चला जाई। हाँ, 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 आओ, आओ, दौड़ी आओ, दौड़ी आओ। चार मनई जहाँ खड़ा हो जाए, तहाँ कुछ ना कुछ बटते रहा, तो जान परत है। आओ, आओ, सुखे काका लाए बाटे 4 किलो मिर्चा भूज के, आओ, ले लो थोड़ा सा, लेके चला जाओ तुहूँ। कौनो बतकही जो करे लागो तो ये सब और मूड खराब कर देते हैं आई के। अरे भाई गुस्साओ ना भाई, हम चार मनई देखेन तो हम कहन कौन बात बा, चले हमहू देख लेई। गुस्साओ ना, हम खाली पूछे आए रहन भाई। हे भैया हे, अब ना केहू से बताओ, इज्जत पानी राख लो यार। सुखे काका, तहार चेहरवा देख के हमरे दया आवत है, तो अब हम बतावे ना जाब केहू से, लेकिन एक काम करो, तू झूठ बोलब बंद कर दियो। आज के बाद हम कबो झूठ बोलब नाहीं। अरे भैया, अरे भैया, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, पहले कमेंटवा सुन लियो तब जाओ। रूह उल्ला अहमद जी का कमेंट आया है मोतीगंज से। भुलई वर्मा जी का कमेंट आया है। अजय चौधरी जी का कमेंट आया है हरैया से। संदीप वर्मा जी का कमेंट आया है देवगांव गोंडा से। कल्लू का कमेंट आया है डुमरियागंज से। ई वीडियो आप सबके लिए मनोरंजन के लिए बनावा जात है, एकर वास्तविकता से कोनो संबंध नाई बा।